हे राम हो, हे नाथ दीनानाथ जगन्नाथ स्वामी। अरे दादा, बुढ़ा बूढ़ी हम ना छुट्टी मिलत, बाइक ही मिलत हुआ। घर से छूटा तो हर मा लागो, हर से छूटा तो घर मा लागो। जौने पाए पूत बिटिया बियाह करो कि तनी बस सुख के नींद सोओ, तो हैया परि जा, जब तक न करे रहो तब भाई तक सोओ। भवानी पर जा, जब से पतोह आई तब से और जान पड़ते हमरे जीव का भार भई गा बाय। भला जवन न करे मन कहे तवन न करो, हिया ना तो जब बैठ जा तो वही पुनपुनाए, तो न करो तो बनी बिलाई जाए। का बताई हाल, गठिया फाटी जाती हमार, का करी बहनी। जाई देखी, उड़बई त हमरा कौरा ओरा बारे हुई त घर दुआर न पकड़ाई दिए। अरे राम हो। इ त जिज्जी बहुत जल्दी आन हईन, कहूँ लागत बा नेवताहिम जात हईन का? या जिज्जी, ये जिज्जी, अरे बहिनी, तू त बहुत जल्दी आन हईन, तनी मुड़ के देखा पिछुआरवा अपने। का करी बहिनी, जाई तनी घर दुआरिया काम करी। भिन्नही नहीं निकरा रहन, जना तनी गेहूं रखावे कि चिरई सुग्गा ना परई। अब हुआं से आयन है, जाई नहाई धोई बहिनी, तनी का चाय पानी पी, जानत बात बा चक्कर आवत बाई हमारे। भैंसा फारम नहीं के मटानो चली आवत है, दिन दिन के ना रात चौगुना, और हरदम चक्कर हो आवा करता है। अरे मोरा जिज्जी, तनी सुनती हो? अरे बहुत जरूरी बात रहा, नहीं तो हम गोहरइबे ना करते ना। का भाई गाड़ी काटा, तहार आदत पड़ी गई है, जो अनहरा सजा था तो तुरंत ही नहीं गोहराई लेत ही। अपना तो खाए पी का चौड़िया न है, मुहारे रखावत है यही दूसरिया का ही। अरे हमार जिज्जी तो तरिसिया आई गई। त का करी गाड़ी काटो नहीं कही, जाए तो भाई खाना पानी खाए। या जिज्जी, एक बतिया नाई सुनियो है, मने महीनन भर भई गा हल्ला भया बहिनी, हम आज जाने हैं ना। का होई रे लाला की, हम तो ना जाने जहाँ में दिया कही तो है। वह हमार जिज्जी का जाना, तो घरहिन से तो छुट्टी नहीं पाउती है। अरे ये भाई तक कर रहे हो कि छूट चहियल रही हो। अब तो पता ही अब है का बा जिज्जी, तो वहीं बैठी रहे परत हुए। हाँ बहिनी, तब का करी? या जिज्जी, दीनानाथ का पतोह आए बहिनी, सुने न है हम। सुनबे करे ना जिज्जी, अपने आँखी दीदा तो नाही देखे है ना। तो बहिनी का भवा, सबके पुत पतोह आवत है। ध्यान तो के रे जिज्जी नहीं कही। अरे बहिनी, आए बहिनी, तब भी नहीं ना नहावे लागिन सभे। कहीं बच्चा चला नहा ले तो उनके क्या रीत रवाज बाई कि बासी पानी नहावा जाता है। अरे जिज्जी, जैसे पनिया छुअड़िन बहिनी, बहुत जड़ाई का जिज्जी। अब वही बाथरूम में बंद कई का जिज्जी, नंदिया का ससुइया कहिया, देवरनिया जेठनियन कहिया जिज्जी, तुसे बताई तो भाई, या बाल्टीन बाल्टी, बाल्टीन बाल्टी मारे है जौने मियर के जिज्जी, कि तुसे का बताई, सब भर्ती है अस्पताली में यहाँ। आही रे मोरी मैया, राम दे बहिनी, हम नाई जानेन हूँ। जहिया आवा गौनवा, वही है बहिनी, हम जब बलौआ करे हो। आही रे मोरी मैया, तुसे राम दे बताई दे बहिनी, हम नाई जाने ना। वाह जिज्जी, यह सब मुझसे क्यों ना बताए नहीं है कि तोहरे घर में एक ठो पतोह है। जिज्जी हो देखी देखा सभ्या करत ही नाच कर। कहूँ सुन लिया के मारे हैं, तो काली का दौड़ तुहिन मारी जाए लगबो। अरे नाही बहिनी, हमरे पतोहिया में नाही बिगड़ाइल ही। अरे पक्का टंगरी फाड़ दी, चाहे मैं कुछ कहा यहाँ लिब्बे ताओ। या कई दिन अरे ठिठोली मजाक करे रहीन, हम समझाई दिया है कि बहिनी हुआ, हम तहार सास हुई, नंद ना हुई, जानियो। तहिया से नी अम्मा अम्मा कहत कहत मुखियान जाता है। बड़ी लायकदार पतोह बाई बहिनी हमार। अरे ठीक बा जिज्जी, नीक रहिन का चाही। ओए रे मोरी मैया जिज्जी, अरे बहिनी तोहरा घर कोरिया से वादे लपटनी करत बाई जिज्जी। ओए रे मोरी मैया, अरे मोरी मैया, लागत बा भतारी काटी कौरा वौरा जराए रही बहिनी। अरे बहिनी ललका, तू हमें नरवा के होती तो नीक रहा दादा, मारी बाढ़ आ रे है हमार घर दुआरवा। अरे रमाई हो, बनी गा घरा हमार दादा। अरे दादा, ना हम घरी के रही गेन, ना घाट के रही गेन दादाई। अरे जिज्जी, चिंता ना करो जिज्जी, हम हैं, चलो बुझवाई ले भाई। अरे गाँव वाला भैया से बताओ रे दादा, जिज्जी खिया आग लागे भाई। अरे मोरी मैया दादा, अब हम कौने दुनिया के जाई बहिनी ललका। वाह जिज्जी, दुनिया का कौनो जरूरत नहीं बा जाए कहिए। जिज्जी, एक दो दिन हमारे घर रही जाए। अरे मोरी मैया, कौनो भतारी काटी देखाई नाहीं पड़ते हैं दादा, बैठ जाती अब हम यही मैया। अरे वो अम्मा, अम्मा हो, कहाँ है दादा? अरे वो फुलगेना बच्ची। अरे राम हो, अब तो हम मरी जाबे यही मैया। अरे मोर मैया, बचाई लियो केहू हो। अरे दादा, अब हम मरी जाबे। हाँ भतारी काटे, और ठमा ठाव कबरा लगावा, और लगावा दादा, मारी घरा भर बारी डारी है हमार। अरे जीजी, मार तार घरा बरत रहता हुआ नदिया से सूंघे ना हम, हमके कहा गंधात बाय। तब जीजी भगत आया है, जीजी बचाओ जल्दी अपना पतोहिया का यहाँ जीजी। या बहिनी या, या मोटका जीजी पतोहिया, आ बहिनी यहाँ का पकड़ लियो हमार गड़िया। हाँ, त जौने भाग चलो यहाँ पकड़ लियो, हम चलाई तो गिरावा करा मही माइया। अरे भतारी काटा, वो गया चाहे बची जाए, लेकिन तो हमें गिराए के मार डारे बाओ। अरे केउ बचाओ तो नहीं, मर जावे अब्बा हम। अरे भौजी, तू कौनो कारनामे करत रही होई तब बरा बाई घर दुआर, नहीं तो बरा तो ना, तू कुछ मेकअप पैसा एक करत रही होई, हरदम सजते तुलते रहत है। अरे मुँह निहाय, मुँह निहाय धुआ तो और न जानी कितना उजरौटी करती वह का कोयला फारम नहीं के। या जीजी, अब बोले का ना, जो जमाना है जीजी। अरे जल्दी से नहीं लेके चला दादा, ना तो जर भुट्टी गई है तब और जीजू का काल हुई। हाय हमार डंडवा पकड़ा भतारी काटा, जैसे उधरिया जाए तैसे। अरे भतारी काटा, हमें खींच लाई दादा तू। अरे दादा, हम तो तुहे बचावे आए ना, तू हमारे का अगिया में ढकेल दिया है दादा ई। अरे ये मटका फारव, तू डंडा ही हरदम नचैबा कि केहू बचैबो करबो दादा? अरे बरी जाता है वो ललका जिज्जी, पुरबहा जिज्जी सभिया जानी। अरे ये भतारी काटी, हम बचाओ ये दादा, हम मारे शौक नहीं बा दादा, ना हम तो सबका बचावे आए ना। अरे दादा, पुरबहवा रे मरी गेंदे दादा ई हम। तोहरा रोक दिया का हुआ जाइत बाय हम दादा, ना तो तोहरा तीन दिन के चक्कर में हम ही मरी जाबे, वही में जर फूटी जाबे, हाँ, ना तो। अरे बहिनी सब बच के रहा जाई, हम बलाए लाई केहू कहीं हम, ना तो ददरिया गा होई जे वैसे हमार घर दुआरवा बरी गए बाय दादा, और हमें जुर्माना भरे पड़े। अरे राम हुआ, कवन पपवा की हरे हम दादा, आज हम फुआ गेत है। मने भतारी काटे तोहन चक्कर में हम आए ना तो हम आइत ना। वाह रे अवरिया, लागत बा जिज्जी पतोहिया बेहोश होई गए। जा जिज्जी, तुरिया का हुआ, हमें ना जरूरत बा, जानियो। जा तू देखा नीक बना, हमसे तो कोनो में जीव बचा जाए तो भाग गए। ला भागी दादा, जान बची तो लाखा पाए भुआ।